तलवार उठावे के ना काम करा। तलवार तो उठे, बेगा तलवार उठे, कामे न बने। वापस हो जा। तोहे रहबे, हमें रहबे। ए, हमरे साथ कैसे? तू का जानता है? रह न जा रे, तो वंशज नाश कर दे गोली से। अब मुनीमवा तो ज्यादा अपने राजा तारीफ न कर मुनीम मेरी ना, देखे गाड़ी गोली मारा। सब ऊपर हाथ में तो खाले हैं, आवे जा खाले। बहुत सही राजा, हाँ। दो कदम पीछे। दो कदम, दुश्मन से दो कदम पीछे हो जाए के चाहिए। और होशियार से, दिमाग से, माइंड से गेम से मारा जाए। हाँ, पहले समझौता हो जाए, कहाँ तक तो आया, कहाँ तक हमारा। समझ ले। समझे वाला समय चला गा, समझा बमझा ना। का करवैया? का करे, हमारा हमारे है। साहब। हाँ। कहाँ चला जाए? शिकार खेल जाए कि खेतिए देखा जाए यार? अरे, ऐसे चला, खेतिए देख लीजिए, अगर बस शिकारो खेल निकल चला जाए। एका जानता है? एका कटाए उटाए द्या, अब फसल तैयार हो गया है। हाँ, तो देखा, मशीन बोलाए, कहे, वो मशीन आई के कटाई। मशीन के आशा है? और का करिए? नहीं, आदमी लगा के कटवावा, मशीन के आशा जिन करा। आदमी बहुत दिन लाग गया, जानता है, बान्हा काटा, मशीन का 1 घंटा में चली गई, का मतलब है? चलाओ, चली। चलो। मंत्री जी। हाँ, राय साहब। फसलो देख लीन गया। जंगलों में हमरे ख्याल से पहुँच चुका है। हाँ, ये सब अपने आटे ही। हाँ। ई तालाब जौन आटे, एमे पानी भराई द्या, एमे मछली पालन करावा, अच्छा। मछली डराई द्या। चला देख ली खेतवा में थोड़ा, हम कहत हैं एक दिन और आवत हैं, केहू राजा हो गाँव का है ना, केहू। ये या कहत रहे? अरे एक दिन आ रहे हैं, तो केहू मंत्री हैं, हम आ रहे, अपन पानी लगाए रहे। हाँ। तो कहन कहाँ लगावत हा, थोड़ा हमसे बहस हो गई, हमके हमार कहत हैं हमार। अरे इतना एकाल बहुत युद्ध भा है, तब एका जीते हैं। ई हमारे यहाँ उनके कैसे कहाँ वो राजा नहीं, कैसे कहत रहे, उनसे सब मिल लीन जाए। हाँ, मिल लो उनसे। मिल लीन जाए। नहीं, काटत के दिक्कत करिए फिर नहीं, भाई। नहीं, दिक्कत ना हो पाए। नहीं, तो चला मिल ही लागे यार। मुनीम? हाँ, राजा साहब। ये जब का झर जाए तब कटौब्या? नहीं कटवाई, तो एका कटवाई कैसे? का भा? इतना पानी लगावे आए रहे। हाँ। तो जौन केहू राजा है ना? तो? उनके मुनीम आए गए, हमका बहुत धमकी देत रहन। उनके राजा के आधा राज तक तो हम कब्जे कैली रहे, दाव लड़ाई हो रही, फिर वहाँ गर्मियाना का। अरे हम पानी यहाँ लगावे आ रहे, बहुत बहस हो गई उनके मंत्री से। चला देख लीन जाए ना, चला पहले मशीन, कटौआ मनई की मशीन से। मनई एका काट पाइए, इतना बड़ा ही कारोबार उतने दूर खेती है, मशीन से कटे सब। चला आओ देखी, आपके मिल जाइए, कतौ तो बताया। झरा जाता है, काटे बिना खराब होता है। अब कई दिन ना मशीन बुलाई दे, मशीन हाँ, जल्दी कराओ इसका। कैसे मशीन बोलोगे? हमारे यहाँ तो है, कैसे आटे? नहीं है राजा। कहो। कैसे? मुनीम में नहीं है का? राजा साहब, जौन हमारे पास कोई गिरे नहीं रहे। एक गाँव में तो आए, आधा राज तक हम सब कब्जा कर लिए रहे हैं, फिर आई अरे, तो समय दूसर रहे है, ये हमारे आटे हमारे रहे। कैसे रहे? मुनीम? हाँ राजा साहब। चूकिया ना आए। अरे। हाँ। जानता हूँ। हाँ। बुलाई थी क्या? बताए। बच्चों लापरवाही ना हो चाहिए। अरे, बस। राजा, तलवार उठावे के ना काम करा। तलवार तो उठे, बेगर तलवार उठे, कामे न बने। वापस हो जा। तोहे रहबे, हमें रहबे। ए, हमरे साथ कैसे? तू का जानता है? रह न जा देता है, वंशज नाश कर दे गोली से। अब मुनीमवा तो ज्यादा अपने राजा तारीफ न कर मुनीम मेरी ना, देखे गाड़ी गोली मारा। सब ऊपर हाथ में सब खाले हैं, आवे जा खाले। बहुत सही राजा, बहुत हाँ, हाँ। दो कदम पीछे। दो कदम, दुश्मन से दो कदम पीछे हो जाए के चाहिए। और होशियार से, दिमाग से, माइंड से गेम से मारा जाए। हाँ, पहले समझौता हो जाए, कहाँ तक तो आया, कहाँ तक हमारा। समझ ले। समझे वाला समय चला गा, समझा बमझा ना। का करवैया? का करे, हमारा हमारे है। ऐसा ना होए, आधे दूर तक हमारा राज रहा, जहाँ तक हमारा कब्जा रहा, वहाँ तक हमरे रहे। ना, ना, ये काम ना रहे। ई काम न रहे, बच गया ना, हे मणि। राजा, पूरा कब्जा करा जाए। कब्जा पूरा हमारा हो, कब्जा हो, ऐसे ना। चाहे गोली चले, चाहे बम, हम तो न बचे। मंत्री हिरासा ना। पहले सुना, समझे रहा, लड़ाई ना होए चाहिए आपस में। लड़ाई बगैर भाई कौनो युद्ध जीते ना जात। देखता, समझावा। हैराने रहे। समझावा पहले। अरे अबे तू जानत ना न। मुनीम, पिछड़ा ना। अरे एकदम नालायक। पिछड़ा जिन, हिरासा जिन मंत्री। खवाए पियाए डांड ना हो चाहिए। कोड़वा निकाल, कोड़वा। कोड़वा कैसे निकले? कर, हाथ कर, हाथ, मुनीम। मुनीमो को देखे क्या? मुनीम! हार जाओ है का यार? अरे, मुनीम। ए, दाँव ज्यादा सीखे हैं, निकले कोशिश करा। तलवार बाजी। मंत्री हिरासा जी। हाँ। हे, हे, होशियार, हे, होशियार, हे, होशियार, हे, होशियार। बस, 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 बस। कब्जा करे आए रहे हैं। कब्जा कराई। मंत्री। हाँ राजा। अब ई आपन एक पूरा इलाका के जीत लेन, विजय प्राप्त होइ गए। जहाँ तक देखात है, कंबाइन मशीन बुलाए के सब गेहूँ कटवाए द्या। बस तुरंत? एक तुरंत, हाँ, चला।